हाँ, ना ला, ऊपर बेड के नीचे पता न कौर लेके चली गए। हैं? हाँ, बेल ओला है, क्या धरे रही? अरे, ई पाथर है, अन्हरा ना हू है, लइके आई हू है। चले, एक तौले में काम दे। हाँ, सही कहत हू है। ना, ले चली। केहू देखेस ना तोहई आवत के? केहू ना देखेस, हम बहता के चली गए, हम कह जाते भैंसिया के गोरू गोरू तारा। देखा, हम भीख मांग के ना खूब पैसा कमाब और तोहका ना एकदम ऐश कराब। मेहरी के करनवा हम त बनले भिखारिया रे, बनले भिखारिया हो, दर दर के ठोकर हम तो खाई राम राम हो, दर दर के ठोकर हम त खाइबे राम। जौन मेहरी के हम दूधवा पियावनी हो, दूधवा पियावनी हो, ऊ है मोटाई के भैली साँड़न हो, राम राम हो, ऊ है मोटाई के भैली साँड़न हो राम। मलकिन, केहू बा? अरे निकला, भिखारी आए बाटेन दुआरे पे, निकल जा। के है भैया? अरे मोरे मलकिन। किस रोवत हा? हमार मेहररुआ हमें मार के खेद देहेस, आय जानत हू, कुल गहना गुरिया जवन रहा, कुल लूट ले चली गई। हम तो भिखारी होइ गई, खाए बिना मरत बाटी है, हमरे पास दुइ वक्त के रोटी नाई बाटई। ओकरे हाथ में चाभी पकड़ाए दीन हो, मलकिन बनाई दीन हो, तू चलिन गई हो फुर्र से। का बताई मलकिन तोहसे, तू तो बड़ी नीक हो, तोहार मनसेधू कहाँ है? मनसेधू का करबा? मतलब कहाँ है, नाई है ना? बाटेन है। कहाँ गए हैं? अरे मतलब लखनऊ गए हैं। तहार ओठललिया बहुत नीक बाटई है। तो नीक बा त हम का करी? इसे हमरे मेहररुओ लगावत रही ओठलाली जवन तू लगाए बाटू है, इसे लाल लाल लगावत रही है, और हीरा के नाई चमकत रही है, लेकिन अब का बताई, छोड़ के चली गई। हम तो ओकरे प्यार में एकदम पागल रहे हैं। पागल हो गए तबे तो चली गई। का लेत है? कूड़ा कबाड़ बीनत है का? का बा भौजी? हे देखेस मुँह बाय के रोवत आहे। केस मुँह बना के रोवत आहो? भैया, हम भिखारी यही है, हमार मेहरारू छोड़ चली गई बाटे है, हम भीख मांगत ही। बेचारू बहुत दुखी दिखात हैं। दुखी दिखात हैं? और का? ले जवन दे दे ना। का लेत है? तो वहीं चली जा तुम, सथवा हमरे चली चल तुम ना है। अरे दहिजर को नाती भीख मांगा या एक हमका ले आई है। अरे ससुर, तू पगलान उगलान हा? हमरे भौजी के लिए आई जाबा, तू भीख मांगे आई है कि मेहरारू ले जाता है? अरे राजू, काहे भड़कत बाटा है यार? अब अकेले खाना वाना बनाई थी, चली चली है तो जौन खाना ना बनाई है तो। हम भिखारी के साथे ना जाब। अब है मारे लाग हम ना भाग जाबा। ससुर नाती दिमाग हमार जिन खराब किए तू। कहाँ से तू चलाया भैया? कहाँ से आई है? खेतवा में काम करत रहे, गोड़त रहे खेत, भौजी सुने हैं तब आई गए हम। अच्छा ठीक बाटे, ये हम चला जाते हैं, इनका नंबर ही दवाई दे। भागत आ कि यहाँ दिमाग में हमार खराब करबा तू। काहे आ संपाता है? अब आए कुदरिये लेके आओ ना, कहियो कुदार मारत तो का हम। इतना भड़का जी ना, वो खुदे ही लाचार गरीब हैं, भिखारी। अरे तोका लाचार लागत है, इनकर हाथ पैर सही सलामत बाटी, तोका लाचार लागत है ने। का करे, लूर लंगड़ होई जाए तब तू देबा? और का? मालकिन जानता हूँ इनका, इनका कह दे चला जाए खेते में। जाबा खेते में, कहा तन खेते में जाए के। अरे भौजी, एक नंबर के लुटेरा लागत बाटई। कहो लूटत हा? लुटेरा ना होई यार, काहे ऐसन काहे बोलत हा? भाग जा, हमार मूड जिन सनकावा तू। या देखा कपड़ा सपड़ा फटा फटा, देखत ना आई है चड्ढा। अरे तेंकर हथवा गोड़वा कुल सही सलामत बाटी आई जहू। कैसे भाग सही हैं? भैया काहे, काहे संपाता हा? हवा मेहरारू छोड़ चली कि वैसे हम पगलान बाटी, तू सब बहुत भुकवावत हाथ गया। देखा मेहरारू वियोग में इतना पागल हो चुका है। अरे मेहरारू वियोग में नाई पगलान है नी। तब के करे पागल में तू है? जानतू नाई? मालकिन अच्छा दे दे कुछ खाए वाला, हमें दे दे, तू भूखा नहीं, 4 दिन से जानता हूँ इसे अतिया ऐंठत बाटई है। नली कटोरी बा ना, रुका राशन पानी धान ओन देखी होई तो तब दी। देखा। हाँ। तू तो यार बिना मतलब भड़कत हा। जात ही अगर जान लिए कुछ उल्टा सीधा बने तो काट डारब। हाँ जा। मालकिन हम आ जाए अंदर वो का? अरे नहीं, तू का करे जाऊबा? का दे, कुछ बा नाही, भौकी ले जा। भौजी का करब, हमरे तसला बा खुदे ही माँगे खातिर। अरे त एमन माँग लिहे, त एमन धइ लिहे तसला म ना। चला ठीक बाटे, ये तो नंबरो दे दे अपन। अरे नंबर का करबा? बात करब, मेहरारू भाग गई बाटे, तोहे से जवन है हाल चाल ले लेबे, जवन है हमार दिल सुकून रहे। अरे मोरे राम रे, माँगे निकरा भीख अउ मोबाइल नंबर हेरत हा। मतलब ना देबू तब? कहाँ बा मोबाइल? हमार मसदियो में मोबाइल ही ना दीन तो नंबर कैसे जानब? चला ठीक बा, तब भड़का जिन, जात ही आगे हम। ज्यादा कुटकी काटत का? मच्छर ज्यादा जिया लागत है। हाँ, तू तोहर कपड़ा सपड़ा साफ है नहीं, तू नहाबे नहीं धोत, उन्हन महकत हैं तबे तोहका काटत हैं। तोहसे से नहीं काटते? हमसे न हाथ धोत रही थे, न महका हुआ साबुन से ना काटते। चला ठीक बाटे, तब हम जाते हैं, अंत ही हैं। हाँ, जा तब दुआर दूसर देखा। हाँ। जा। के हा तू मार मोहना झाँकत, हम तो डरा गए। हम ना भिखारी यही है। भिखारी यहाँ कहाँ कहाँ है? ए, कह के, कहाँ से आवत हा तू? हम बहुत दूर से आवत ही। बहुत दूर से? हाँ। हाँ, तब केतना दूर से आवत हा? बम्बई, कलकत्ता से आवत हा? नहीं, हम यही कही, अपने यूपीए कही है, लेकिन हम भुखा नहीं कइयो दिन से। कइयो दिन से भुखा नहीं, लेकिन पेटवा तोहर भरा बाटे, देखात बा। नहीं, हम मोटान रहे, बहुत मोट रहे, तो खाना नहीं खाते, पचत पचत पच गए ही मजे के। बहुत मोट रहा, हाँ, पच गया, तो कहाँ था गया, हमला लगा, हम भीख लेबै। का वहाँ कलाकारी करता हूँ है? कलाकारी वैसे तू बोलता ही, घरे वरे जाबत तब भीख पाउबा कि यहीं हौदवा के लगा तोका देब। अब अच्छा ही बतावा, तोहार बियाह भवा? तोका ना देखात बाटे यहाँ, बियाह भवा त सेनुर ओनुर लगाए होइत, चूड़ी उड़ी पहिने होइत। जानता हूँ, हमार मेहरारू ना हमें छोड़ के चली गई बाटे, तू हमसे ना बियाह कइ ले। बियाह कइ ले तोहसे? एक तू शादीशुदा है, ऊपर से कहता तोहसे हम बियाह कइ ले, का करे के हम तोहसे बियाह कइ ले? अरे केस का करे, मेहरारू चली गई बाटे, ये तो बियाह कइ ले तू नहीं हमसे। हम तोहका खूब, एकदम खूब ना, ऐसे पैसा से तोप देब तोहका हम। अच्छा, पैसा तोप देबा, नहीं के कपड़ा तोहरा जुहाता ना आई बाटे यहाँ, ऊपर से हमका पैसा तोपत हा, हाँ। कपड़ा ई सब फैशन है, देखत हो, ई सब नया फैशन है, देख ला। अरे मोरे राम हो, एक एक है ना कपड़ा ना कायदे से ले पात। अच्छा, एका बतावा तू, हाँ? दिने भर में केतना, जैसे बटोर लेत ह दाना वाना, गल्ला उल्ला? गल्ला उल्ला इतना बटोर लेत ना, कुंटले कुंटल वहीं सड़किए पे गाड़ी खड़ी किहे बाटी है। 2-2 कुंटल दाना जाए के हम भरी थी, ओकरे बाद संझक बेच लेत थी। रोज 3000, 4000 कमाई थी डेली के। तीन तिहाई नौ, 90,000 रुपये महीने कमाई थी हम। इतना तो मजदूर वाले नाहीं कमाता है ना। और का, तोहका का लागत है ये? हम रोडे पे सिग्नल पे नाहीं माँगी थी, यहाँ गेहूँ चाउर महँग बनत, गेहूँ चाउर माँगी थी हम। बियाह कर लेबू ना, त हमरे खूब बहुत धन बा है। अरे, जानत काहे के मतलब तू एकर देखावा बदे पहिने यहाँ, माँगे बदे। अरे, देखा ना, पहिने तो कैसे सब दई है, ये सब कहीं तो अमीर ना यहाँ है। अच्छा, चला ठीक, तो संतान मेहरारू चली गई बे? हाँ। झूठ तो नहीं बोलत हा? झूठ नहीं बोलता ही, सही बोलता ही है। हमका लागत तू झूठ बोलत हा। झूठ नाहीं बोलत ही है। अब जान लो, बिना मेहरारू के हमें नीक नाहीं लागत है। हम पहले भीख माँगत रहे, लेकिन ओका अच्छा नाहीं लागत रहा, भले पैसा रहा। लेकिन हम तोसे एक शर्त बियाह करब तब। बतावा। ए, हम भीख ना माँगब तोहरे साथे। ठीक बा, तू घरे रहो, हम माँग माँग लेके आउब। हाँ, लेकिन पैसो हमका दिहे। हाँ। हाँ? हाँ। देबा? तो तोहार घर कहाँ नहीं बा? हमार घर है यहीं बाटे ही बगल की तेऊ। हाँ। हाँ। चला ठीक बाटे, हम जाते तोहरे घरे माँग लेते तब तक भीख, तू अपन काम करा, हाँ? अच्छा यार, रुका रहा, रुका रहा, हाँ, रिच के। सही में तू बियाह करबा? हाँ, हम बियाह करा तोहसे। सही में करबा? और का? चला ठीक बाटे, अगर ना करबा ना, काहे से? तोहे विश्वास न बताओ, अब बता, विश्वास दिला देते हैं। नहीं, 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 विश्वास दिलावे ने, चलते घर समझ तब बताउब ना। हाँ। हाँ, अच्छा कहत ही। हाँ? पैसवा देबा ना, कुल देबा हाँ, ना? पैसा देब तो है। और चाट चाउमीन हमका बराबर खियाया। ठीक है। हाँ, हाँ। तब चला ठीक बाटे है। एक तो हमें पैसे वाला अच्छा लागत है मनई। हाँ, ठीक बा, जाई माँग ले तब से हम, हाँ? हाँ, हमका हाँ, रुपया तो ज्यादा प्यार बा। तो अब है, सचवा जौने मिल जाए, ये लगता लिया चली तो है। अरे, मुही बसवरिये मिले। चला ठीक बा, है जौन बसवरिये बाहरी बागिये में। हाँ, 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 बसवरिये में ना, हाँ। समूह हम वेट करत हर। चला ठीक है। हमें पैसे वैसे के बड़ी लालच रहत है। हाँ। पैसे वाला आदमी हमका मिल जाए बस। हे, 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 रुको, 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 रुको। का हुआ है? उ हमार घर ना होई। हैं? हमरे दीदी के घर है, हमार बहनिया और है, हम अपने बहनी के हियाँ आई है। तू अपने दीदी के हियाँ आई हो? और का? तब तो और ठीक बाटे, तू जानता हो, तब तो मतलब हमसे, हमारे साथे भागिन चला तू। हाँ, तब कहते समो कोई बसवरिये में लखत रहा, तू आया लिया चला। ठीक बाटे, जाते तोहरे दीदी के हियाँ से माँग लेबे कुछ जवन है दाना पानी, ओकरे बाद तब चलब ना। जब से तू पैसे बताए है ना, हमरे फूले, हम समात नाई है। सही में? और का, 9000 के महीने, 90,000 के बताई। हाँ, 90,000 रुपये महीने कमाई थी, और तू निक बाटू है। हाँ, निक बाटी, जब जितने सजउबा ना, उतने हम निक लागब। हाँ, चला, ठीक है। रुपयो देबा ना, और निक लागब। देखा, तोहरे दीदी वहाँ देख ली, बवाल हो जाए, तू ना वही जा रहा, हम तोहरे संझक मिलब ना। ठीक बाटे। हाँ। जा। मोटकी के करनवा हम तो बनल भिखारिया हो, बनल भिखारिया हो। अब कौना देसवा में जाइबे राम राम हो, अब कौने देसवा में जाइबे हो राम। केहू बा? केहू बा मलकिन? हमरे के भीख ऊख नाहीं दे जाता, या भीख मांगे। मलकिन, कुछ ले आवा खाए खातिर, हमरे चक्कर आवत बा। हे, हमरे के भीख ऊख नाहीं दे जाती, इने पाप पड़त है भीख दे के। अरे मलकिन, ऐसा जिन बोला, भीख देहे से पुण्य मिलत है, जा लेके आवा, कुछ दे द्या। नाहीं तो हम अपन प्राण ही त्याग देबे, हम ही मर जाबे। मर जाता ना, हमार कुछ जात का, हमसे तो का भीख देत देत भिखारी हो जाब खुदै। मलकिन, हम गन्हात ही का जवन भागी जाता हुआ हर ये है? और का? यारी चली आवा। जा कुछ ले आवा खाए वाला होई। जा अपन कमा के लाई ले, समझा? खाए वाला यहाँ ले। भौजी, ये क्या है ये बा? भिखारी है, भिखारी, भीख मांगे चला आइबे। भिखारी है? और का? अरे मेहरी के करनवा हम तो बनल भिखारिया ए भैया हो। अरे राजू, तू तो एकदम मौज करता है, बताओ भिखारी भैया, हाँ? का मौज करत है भाई? गाना वाना तो गाए हो लेता है। गावत है यार, सब विपत पड़ा बा, सब गावत ही है। विपत वाला गाना तोका ना समझ में आवत बाटे यार। अच्छा। ज्यादा रोमांटिक गाना गावत ही है। गाना का एक वीडियो डाल ना, तब तहार पैसे आए ना। हाँ? हाँ। का डाल जाते वीडियो ना बिट्टी? बिट्टी ना मालकिन। नाहीं ने, भीख मांगे चला आया है। हमारे लगे मोबाइल वोबाइल नाहीं ने, हम सिनेमा हॉल में चला जावे का? तार शादी उदी हो गई रही क्या? हाँ भैया, मेहररुआ छोड़ के चली गई, लूट पाट के जवन धन दौलत रहा। तू चला गा तो छोड़ के उनका? हम कहाँ चला जाए? तो भीख मांगे लगा का तू? भैया, हम कई दिन से खाए ना यही, हमरे चक्कर आवत बाटे, हमें लागत हमारे ही प्राण निकल जाते हैं दुआरे। अरे राजू, हमारे ये भीख ऊख दिए ना, जनता हमारे ये भीख ऊख बताइए, धक दबाई देब। भीख ऊख दे, पाप पड़ जात है। भीख मांगे, गंधाता है ना, छी। अरे के आइ बे? अरे इनका का बोला तो बहुत सीधा साधा भोला भाला देखाता है ना। देबू तू भीख, जा दई दे। अरे दे ना दे दीदी, ऐसन कहाँ गन्हात कहाँ है इतना? तो तहार दीदी नहीं, नहीं? हाँ, यही हमार दीदी यही ना। अच्छा, तोरे गाँव का है का? अरे मोरी मार, हमरे गाँव के ना होय, हमका वो रास्तवा मिलेन है। अच्छा, अच्छा। हमइन बताई ही गाँव, ई गाँव ऐसे ऐसे बार रास्ता में बताई दे, हमका चला जाए। ए, नहीं, सही बात है, तू सब यार बहुत बेकार मनई हाथ गया है। अब मालकिन कुछ दे दे तो ना, ये पुण्य मिले तोका। हाँ, चला जाए ही से अपन कमाए खा लिए, समझा, भीख मांग के। ए अरे भगवान, दीदी जिन बोले तो ना। मालकिन, तो आइन दवाई दे। हम, रुक जा 1 मिनट, तू बैठ, तोका खाना ले आवत है, बनब जौन, और गेहूं चाउर कुल ले आवत है। कुकुरियो है, तो कहे तो दया, जा, जा अपन मुँह नहीं दे दे। करे दीदी, तो इतनी खतरनाक होई, जा माई बाबू से बताओ देबे जानो, कह दे दीदी घर भिखारी आवत है, दीदी देबे नहीं करे। ए, तू बता दे तू ना। ज्यादा जिन बोले जानता हो, हम फिर देबो ना जानता, भीख हमारे दिए ना जाता, पाप पड़ता हमारे ये। चुप रहा जीजा, ज्यादा जिन बोला। हाँ। चला ठीक बा, ना दे जब हम जाते ही अंत ही। हाँ, नहीं, रुक रहा, हम लेके आवत ही। ए, ठीक बा। तू लेके आवो, चप्पलवा धर मुआ दे। जानता हूँ, हम वही अगवा ही, वहीं लेके आवा ना। हाँ, ठीक, जा, जा, हाँ। जा। जात ही है। हाँ, जा, जा, का पूछत, जा। जाता ना, जा। अरे, जिन मारत जा, भिखारी कैसे ना कही जाता है। चला भौजी, घेरन तू। आई, आई, भीख देता ही है। एही बासवा के तारा आवई, केहू काहे राहिन आबे, ताके नाही आइन हो। मासवा त काट के अरे, तू गाना गावत है भाई, केहू सुन लेता? केहू सुन ले, बतावत हूँ, कब्बे से कह रहे बाबा, बांस के तरे बैठा बाटी, हम तो सोचे अउबे न करबू। केहू सुन ले, अब है ना, ऐसे जैसे गावत है ना, वैसे देख खून दही तब लेबा। अब मच्छर काट के बहा देता है ना एकदम। चला ठीक बाटे, दनवनो का की है? दनवनो कहाँ मिला? अच्छा लगत दीदी नाई देहेस ना? नाई दे। पूरी यहाँ हमार दीदी। हाँ ना, ला मोर बेटा के नीचे पता न का लेके चली गए। हैं? हाँ, बेल ओला है, क्या धरे रही? अरे, ई पाथर है, अन्हरान हू है, लेके आई हू है। चले, एक तौले में काम दे। हाँ, सही कहत हू है। ना, ले चली। केहू देखेस ना तोहई आवत के? केहू ना देखे, हम बहता के चली गए, हम कह जाते भैंसिए के गोरू गोरू तारा। देखा, हम भीख मांग के ना खूब पैसा कमाब और तोका ना एकदम ऐश कराब। अच्छा, बैंक बैलेंस में कुल जमा कीने हैं? हाँ, खूब पैसा हमार एकदम खतवा एकदम ओवर बाटे, मुँह से पैसो फेंकत रहत है। चला ठीक बाटे, एक काम की ना, आज चलता ही घरे, भियान हो सुबेरे हमका बैंक में लिया चला ना। हाँ, चला ठीक बाटे, और तोहका चलब ना लखनऊ लुल्लू मॉल घुमाए देबे। ठीक बाटे, सख्तू घूमे होए। हाँ। और का कहे जात है ना, हम जब से बताए है ना, हमरे खुशी नाई समात बाटे है का जान ला। चला तब, चला, चला बियाह किया जाए पहिले। पहिले बियाह हो जाए? हाँ, आवा। चला ठीक बा, आवा। आगरा से तोहके पेठा मंगाइब, बम्बई से तोहके कटहर मंगाइब। इनका कहाँ लिए के जाता है? अरे, इनका जानत हूँ, इनका हम जाते गाँव में रास्ता देखाउब, जैसे भीख मांगत हन, हमार दीदी देबे ना की, इनका चल तोहका अगवल देखाई दे, दुइ चार घर में पाई जाई। हमारा दुआर बता रहे, हम तो इनका नाई रास्ता देखावा ही निकले हैं। अरे मालकिन, काहे भड़कत बाटू? तू देहू ना आई है, जवन आई है भीख हो का, अब ऊपर से बोलत हू है। अब एक मतलब हमार सेवा सत्कार, मतलब कि हमार उठा करत बाटे है तो ओकर जलत हू है। अरे चुप रहा, तोका हम बतावत ही ने, तोका हम बताई दे, एक काम बताई, दीदी लागत ही ने उ हमार, जानत है। ए भौजी। हाँ। तोका, ई सब के हैं? तोका बताई ना, भिखारी उखारी के ना, रिच उनकर हेल्प कर देना, समझा पुण्य काम मिलत है। पुण्य के ना कहतो कुल मिलत है हो। लेकिन बेचार बहुत सीधा साधा है, भोला है। हाँ, लागत मंत्रवा तोहरे ऊपर फेंक दीने हैं। मंतरवा कौन मारे हैं हमरे? हम मालकिन, हमें जाए दे, तू अब डिस्टर्ब करत हू है। भौजी, ये नहीं ताई रहन ना अपने खिया मांगे। हाँ, आइत रहन है, भगाए लोग सड़ुआइनिया के लिए पता न कहाँ फरार होता है। फरार नाहीं होत, कहते जाते दूसरे घर देखा, फरार, झूठा इल्जाम लगावत हइन है। ऐसे अच्छा ना उनकर कटोरो तू अपने हाथों में ले ले, तू जा तू कहन मांग मांग सथवा देवावा। हमरे लाज ओज नाहीं लागत, हम भिखारी उखारी बहुत हेल्प करी थे। हाँ, हमका ये कुल करम ठीक लागत है। कहो तो ओकर अच्छू शरम वरम नाहीं आवत? कितना शरम यार? इनका कहाँ लिया जाता है, ये कहाँ जाते हैं? गाँव देखावा जाता ही। अरे तो गाँव में तो टहर के आएन है, पहले हमरे घर के आएन है। अब एक हाथ रास्ता और आ गया, इनकर दिमाग कुछ गरम हो गया, देता ही नहीं इनके भिखी, हम कहे चला हम ही मदद कर दी। भैया, अब हमें चक्कर आवे लागे ही जान ला, अब हम गिरे लागा। हाँ, ले जा तू इनकर दिमाग को फ्रिज में डाल दे, ठंडाई जाए। अब गए हम, हम गए। अरे, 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 मोरी मैया। ला, आ देख ले। अरे जाए दे, तू कान भगेलू जानी ना, चुनकी जो चार तो कमारी। का भगेलू जानी, जीजा हमारो ऐसे न ऐसे दीदी वहनी क्यों ना दीहन? भौजी, हम सब जानते हैं, हम संतोष पागल ना है, ये अब्बे जाती भगेलू बताई थे हम। अरे, हैया काटन कसम जाते हम तुरंत बताई क्या बताई। हाँ, चला, मऊ चलता ही। जा हमारा मऊ जाते बतावई। गए ना था? गए, गए, गए। देखा? नंबर ये काटिंग कर देता तू। चला। तोहरे पर फिदे आई।